की आ हो गवा? अरे कबाड़ी वाला आटे। देख्या, देख्या, जैसे एक डॉक्टर की भाषा एक डॉक्टर समझत है, तुरंत कबाड़ी वाले की भाषा कबाड़ी वाला समझ। हेलो, हाँ, हम कहत रहे धान ओन लगावे जाए कहे रहू, गयू कि नाही, उहे पूछत रहे। अरे भैया, 1 मिनट रुक जा यार, ढेर दी बाद फोन आया है यार, 1 मिनट रुक जा, बताए दे। कहत है कि मोबाइल चोरी होइ गया है, तो फिर तनिक देरी बाद कल दूसरे फोन से करब। ले भाई। अरे भैया, भैया, यार, रुक जा, रुक जा, नंबरवा तो यार डिलीट। अरे यार। अरे भैया, कहाँ चलबे? स्टेशन जाबे यार। आवा, चला बैठ। कितना लेबे? 40 रुपया। 40 रुपया? हटा, ई ठिया स्टेशन है। अरे, हाथ हटावा यार पहले। का भो? ट्रेन आवत रही ना, वहीं लड़ जाता तू, यही बस।